ए जीजी, अपने लोग का कौनो चीजिया चोराव क होत है तो अपने तीनन जनी गैंग बनावा जात है, है कि नाई? चाहे कटहर चोरावे क होए, चाहे महुआ चोरावे क होए, चाहे आम चोरावे क होए, चाहे इमली चोरावे क होए, है कि नाई जीजी? तब मने पूरे गाँव भरे में अपने तीनों जनी से दमदार और चोर केहू है का? आ चुपाई मारो, हाली हाली चलो। केकरे पेड़वा में देखे रहू? यार बगिया में तो एको अमवा नाहीं देखाई परत है। लागत है आंधी पानी आए रहा, कुल गिर गवा। तब मने का, देखियो रहा कलिया चंपा कली के घरे गावा ग रहा, केतना कुले खटिवा पर छील छील के खटाई डारे हैं। बताओ, आ एको अबे मांगे जाबुई, तो ये कहाँ हमरे खुखुआई गए, इहे कहा थे। तब का मने वतरा मेहनत कइके तुहे देहे का? एक ठौरी जो तू दाली डारे खाती मांगे जाबू कि गर्मी है, नाई नीक लागत है दलिया वलिया, रच के दे दियो तनी तीन ची डाल दी खटैया, तब्बो ना दीहैं। का चाहत ही? चली उनके घरा में से खटैयो के डाका पर जाई का? अरे जीजी, पल जावा जात तो मजा आई जात, चंपा कली के मुँह देखई लायक होई जात। चलो, अमवा ढेर कुले तूर लेवा जाई, ना होई तो अपने बचन खटैये उड़ाई लेवा जाई तनी भर। पहले तू एका बताओ, चलत चलत थक गया है, केकरे पेड़ में देखियो रहा, अब कौने लंग देखियो रहा, हिया नहीं तो तब से आवत नाई है, गोड़ पिराए लाग है हमार। गौनई ओनही गाय डारो पहुँच गए है, जानी कि नहीं? अमवा महुआ के चुए डढ़िया, ए हो, अमवा महुआ के चुए डढ़िया, तनी तको न बलम जी हमार ओरिया, तनी तको न बलम जी हमार ओरिया। अमवा मुजाई गइले, महुआ कुचाई गइले, अमवा मुजाई गइले, महुआ कुचाई गइले, रस से भरी गई सारी डरिया, रसिया से भरी गई सारी डरिया, ए हो, रसवा से भरी गई सारी डरिया, तनी तको न बलम जी हमार ओरिया, तनी तको न बलम जी हमार ओरिया। लियो दीदी, गावत बजावत पहुँच गयो। देखियो, देखो अमवा। हाँ रे, जवने आम फरा है, चटकिलिया भतरा काटी के, एक ठू आँखी में लगावे के नाई दिस कि तनी भर चटनी पीस के खाई लियो। आज इनके भतरा काटो सारा अमवा निपोर लेवा जाई। और दोपहरिया में अइबो ना करी उ देखे, बढ़िया से टोकरी भरी भरी आम लेके चला जाई। आम झोर्रा बनावा जाई, पना बनावा जाई, गलका बनावा जाई, खटैयो बनावा जाई, कुल बनावा जाई। हाँ जीजी, हमें तो आम झोर्रा इतना नीक लागत है कि का बताई। अरे, आम झोर्रा बनाए लेब और रोटी से खाब। हे बासी रोटी के साथे आम झोर्रवा औरो नीक लागत है। गर्मी में रोटिया खुसखुसाई जात ही, बढ़िया रतिया के बनाए लेब ढेर कुल्ले, और सबेरे बासी रोटी के साथे खाब आम झोर्रा, बहुत नीक लागत है और घमवा में बड़ा फायदा करेला जीजी। अरे जीजी, जानी नाई, परा हुए, कलुआ का भेजे रहन कि जाओ चटकीला चाची से एक ठुरी आम ले आओ, दाली में छोड़ दी। का जानी कैसे मना हुआ था, और तबीयत नहीं ठीक लागत है, तो तनी दाली में आम रही, तनी चटक चटको रही, खाए ले। अबहीं जानत हूँ, जौन बेर हमरे कलुआ के भगाए दीन कि का बताई हम। अरे दखिनहा, तो रुकी रहो, अब्बे चटकीला कुल निकारे डारी थे। इहे अमवा झोर लियो और चलो चल चला जाए। देखी तो दोपहरिया मुँह देखहू नाई भतारा काटी खाए परी होई कहूँ। हले चलो हम ऊपर होई के तूरी थे, तोहे लोग नीचे हम हिलाई थे पेड़वा, तोहे लोग झोर झोर भरा बढ़िया। आज हम पहुँच गए हैं चटकीला के पेड़ का आम तोड़ के खाएंगे, ठीक है? अमझर्रा बनाएंगे और रोटी के संग खाएंगे, ठीक है? अरे जीजी, कितना बढ़िया तू गनवा बनाए लियो। और गलका रोटी खाएंगे और मौज से जिंदगी उड़ाएंगे, ठीक है? और सतुआ चटनी खाएंगे और लोटपोट हो जाएंगे, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, हाली हाली भराओ। आज भाते चटनी खाए लिया दोपहरी मा। हैं। हे जीजी, चटनिया मा ई लाल मिर्चा डारियो, त खूब चुअक चटकारदार चटनी बने, हरियर मिर्चा ना डारियो, त वैसे चटनी सदिया कम होइ जात है। ना होई ललका, तू ही पीस के दे दियो जीजी, का किल बतावत हियो। पीसिन दिया जीजी, हम कौन बड़ी बात है, तुहूँ दे दिया, तुहूँ दे दिया। के हुए हो हमरे पेड़वा तरा? ए जीजी, अब का होई? आई गए चटकिलिया, आई गए चटकिलिया, अब का होई जीजी? डेराओ ना, डेराबू तो ओरो भतरा काटी की डरवाई। अच्छा, त मोटका भतार काटो हुए, तीनों अपने दुइनो सहेलिन का लइके आइन है। तहार दादा हम पेड़वा लगा रहे, का जन निपोर निपोर धरत हियो। ए चटकीला, दुई ठौरी आम खाती माई दादा पे ना चढ़ू, जानी कि नहीं? अच्छा, तहार दादा लगा रहे जौन मेरे गुर्राए गुर्राए बतुआत हियो। हे, ज्यादा दादा माई किहू ना, नहीं वाला के मार मारब कि का बताई, अमो लेके जाबो तो हम मारू जाब, एका जाने रहियो। मने चटकीला जीजी, हमरे मुरई भे रही, पालक भे रही, बथुआ भे रही, तू बिना पूछे खेतवा में से खुपोट ले जात हू। चार ठौरी तोरे पेड़े पर से आम तूर लेन तो तू माई दादा के निहात हियो। आहा हा हा, घुंघटहिया भतार काटी के देख लियो, यहू बोलत ही, सूप बोले, सूप बोले, चलनियो बोले। ए, चुपाई मारे रहबो कि लतवन मुकन मुकारी तू है। अमवा लेके सोझे जाई थे, जाए दियो ना, अब मार पीट के जाब। अब गाँव भरे में केहू से कहू लायक ना रहबू। हाँ? वो लियो, चोरी ऊपर से सीना जोरी करत हिन, यनहन के बचन का देख लियो। चल ललकी दखिनी चल, देखी थे इनके कतरी औकात है रोकत हिन। अब्बे आज इन्हें पीट पाट बहाई देब। हाँ, हमरे रिसिये लागत ही। घामे में तो खड़ी हैं, कब्बे ना से खाए पिए ना है। आइन है चार ठो आमे खाती माई दादा हमार न्योता थी। लिया, आज तुहू जाई देखाई दे तो जानी। ए ललका, हले तनी हमार टोकरिया पकड़ो तो, इन्हें बताइन दी तो आज हम। लिया, और बोलबो? और बोलबो? और बोलबो तो बताओ, और दुई चार झापड़ लगाई दी। और चाही तो बतायो, रुका बना, ऐसन तो हुमुक के जाब कि तू सुधर जाबो। चला ललका दखिनहा, चला जाए। ये जीजी, हमरे तो यति की ढेर लागत ही कि का बताई। अरे जीजी, भल तू धोई दिहे उन्हा दादा। अब चुपाई मार के हाली हाली चलो, वन्हा जोन मेर मार दी है, वह गाँव बताऊ लायक नहीं रहियन, उनके खुदे बेइज्जती है। अमो तुरंत मारी दिहन। चल हाली हाली भाग, भाग हाली से इसे। केहू से बताऊ लायक की मोटकी भतार काटी नाई छोड़ी।